चली देखी, लमवे से देखे रहन, कोहड़ा रहा कि का रहा, हरे रे बड़ा बड़ा रहा, प्रधान के खेतवा में झिंकू बप्पा लइ जात रहे बजरिया। और जरा जा आज सब्जी नाहीं रहा, चली देखी जाओ, हुआ तो आपन लिहे आई झपट के, बनाए डारी ता सब्जी अब्जी। अब कोहड़ा बनाइत का सब्जी, अब पूड़ी बनाइत बढ़िया। अब चली देखी तब। अहि रे बपई हो, ई तो ददई तरबूज हुआ, भवानी पर जाए दादा। हम तो कहन कोहड़ा हुआ, चली तूर ली तक जुन का निबह जात चूल्हवा आपन। अई निकरा तरबूज, अब लियो। अब का करी? अब यहाँ हन तो कि तो तूरिन ली है। अरे इहो तो नीक लागत है, आपन खाई लियब दोपहरिया में, नीक लागत है। लेकिन अतना कुल्ली फरा बाय, का करी कि तो उन्होंने बलाई ललकी दखिनहिया के, आपन चली आवे दोनों मिली, एक एक ठो सब तीनों जनी ले लिया जाई। हेलो, हेलो, हाँ दखिना, का करत भला बहिन नहीं के? अरे चली अउती है आपन इनके खेतवा में प्रधान के। अरे कुछ नाहीं हो अइबू। चलो ठीक है, रखी था फट से। बलाए तो लिहन होत, देखो कुछ कहबे नाहीं किहन, ले आइब आपन झउआ उआ। नहीं चलो ठीक है, के ठो तूर लिया जैसे मुड़ा धइके लेके चला जावा जाई। राम धे एतना दियर होइगा दखिनैया का जनी का करेला। और पकड़वाई देई जवाई जइहें प्रधान ना, तो एको करम छोड़िहें ना। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ है? मने नाहीं देखात हियो। जा मने अउतियो नाहीं, मने चिल्लात हूँ, गोहार लगात हूँ, जे ना जनबे रहत केहू जाने कि खेते में पहुँची हैं। का करे बलाई हुआ है बड़की जिज्जी, का करे बलाई हुआ? अरे दखिना, ऐसा रहा ना कि मने तुम्हें देखे ना चार रोज होइ गया, तो वही टाइम बलाए ना, और का करे टाइम बलाए ना? अरे ऊपर ताकत दाएं, तब देखो का करे बलाए ना। आई रे बापाई हो, मैया रे मैया, ये दादा, ई तो तरबूज फरा बाई तो टांगा है। अजा भला भाई नहीं के, उ टांगा है कि झांगा पे लगावा है, रही गौ ज्यादा। का जानत हूँ मरे, उ टांगा थोड़ी है, झांगा पे लगावा है, तब लटक के फरा बा। यही टाइम बलाए ना कि चलो तूर लेवा जा, हम जानी ना कुहड़ा हुआ, लेकिन निकल के तरबूज, अब आई गवा गवा तो एक एक चलो लेके चला जा। ए जा हमार जिज्जी कुलवा बिल्कुल से जुगाड़न लगाए रहा थी, तहार जहाँ नहीं तहाँ निगाह पहुँचा रहा था। आ जा बहिनी तो हो बाटियो। अरे झिनको बप्पा कहिया लेके जात रहे बैठाई साइकिल पे ना, तब देखेन लमवे से हरियर हरियर बड़ा बड़ा रहा कुल, तो हम जानी बहिनी कुहड़ा हुआ, तो आज तरकारी ना है बनावे हमरे एको जून का, तो हम केन जाई तूरी आई अपन एक जून निभाई जाई, तब होता के ना देखी थे दूसरे कुछ बाय। अरे तो का भा जिज्जी, इहे लेके चलो अपन दोपहरिया में खाए लिवाओ का? अरे वही टाइम तो बलायन है तू है, और का देखे टाइम है बलायन है? आ ललका काहे नहीं लुआए? ललका लिया लाओ रहा। अरे नाही जिज्जी, ललका नाही बाटी दे दे गहिन बाजारे, उ पैसा आया है ना थोड़े भेजे रहे उनके पिंकी के पापा, तो वह निकाले गही, हमरे यहाँ आ रही तो कहा दे दे कि नहीं जलबू, हम क्या हम ना आई, जब बहिनी जाओ तो निकाल आओ, हम कल ही लाए निकाल कर। अच्छा, कौनो बात नाहीं है, लेके चला जाई, आपन ही में का आधा दे दिया जाई। हाँ जिज्जी, सही कहा थियो, सही कहा थियो। ये लड़की तब तूरी? अरे माने पूछा तू दादा, तुरपो के तूरी? अरे ददाई हो, अरे माई रे माई, अरे दादा हो, ई तो झनझनात दई, इतना देर ददाई। अरे राम हो, जान पर था प्रधाना ददाई, करंट ही लगाए बारे ददाई हो, दहिरा पूत भगवती माई तो हंगा ले जा दहिरा पूत। अरे हे बड़की जिज्जी, अरे का बा मने तरबुजवा काटे दौड़त है ददाई, चिल्लात हो तू? अरे रमा हो, हो, हो। अरे नाही दखिनहा ददई, एम करंट लगाए बारे दादा, हम्मा झनझनात बा, छड़ाव रिये दखनैया। आई रे ददई, आई गन जिज्जी, आई गन, रह जा बस, आई गन पकड़े थे। अरे हमार जिज्जी, अरे दादा हो, अरे ई तो हमहू झनझनात है रे ददई रे ददई, अरे दादा हो, अरे हम जनता है ददई, पहले तो नहीं बताए पाई हुआ, तू छुरियन हमहू धई का झनझनाए है, अरे ददई हो, गोहर लागो हो। अरे दादा हो, गोहर लागो हो, गोहर लागो दादा, तरबुजवा मारे डारत है। अरे बाप रे बाप, लागत है ददई के खेतवा में चला गा का ददई, लागत है कहूँ छुई दिहिस तरबुजवा कि के चराव, हमें लागत है के चरौता रहा। अरे ददई चली झट से बटनिया बंद करी, करंटवा मार दी दादा, मर ना गए हुआ ददई। अरे ये हमार जिज्जी, आहा, टूट गया ददई, करिया अरे ये टूट गया दादा, थोड़ा थोड़ा काम नहीं करत बारी हमारी माई हो। अरे रमा हो, ए दादा हो, मार तो हथवे ना उठत बा, अब का करी रे ददई रे ददई, ये दाम हो, कैसे घरा चला जा? अरे माने तोहरा सब हमरे खेतवा में का करत रहू, हाँ? यहाँ चरावे आए रहू हमरे खेतवा में? ये प्रधान तुम्हें भगवती माई ले जा दहिरुपूत, चरावे ना आए रहन ददई, लमवे से देखे ना हमके देखी, त तरबुजा देखई में खाली सुन्नर बा कि छुई का सुन्नर बा? आई तो ददाई, तू का लगा रहा, तुम्हें भगवती माई हंगा ले जाए, भुरकवा माई ले जाए, दहिर पूत नहीं के, मारे तू करंट लगाए है, यस तरह तरबूज में आग लाग जाए। अरे यही ताई लगाए रहन, जे चोरी करे त पकड़ जाए, और का करे लगाए रहन? अरे उ करंट खाली झनझनाए वाला रहा, उ में करंट लगाए रहन, मनई मरे वाला नाई लगाए रहन कि ना छोड़ के भाग जात जाए। अब पकड़ गया ना तोहरे सब। अरे दादा हो प्रधान, ये राम हो, यस तरबूज तो ददई लगाए है, आज तो मरी गए हमरे जनी कहा बच गए ददई, ये राम हो, हम तो जाने गए ना आज। ये हम यही के ताई लगाए हैं, माने जीव के निहाय जियाई थे का, केतना सेवा पाती करी थे, यहाँ चरावे के ताई। अरे दादा हो, के तहाँ चरावे यार, अरे बाप हो, तो बोलिया नहीं सुधे डरियात, अरे मोरी माई हो, अब का करी? अरे प्रधान लगाए हो करंट महन, और तोहरे घर का आवत हिन त मन के सबके नाई मारत है, आए? अरे हमरे घर का आवत हिन त हमरे घर का चरावे आवत हिन। अरे सभे जानत हिन, आपन बटन टीप दियत हिन तब आवत हिन, आपन देखत हिन कच्चा बा कौन पाक बा, तब तूर के सब खात पियत हिन, नाई बेच वच जात। तोहरे निहाय सब चरावे आवत हिन। ये हमार ददई हो, ये दहिर पूत हम जाने होई तब आए होई ददई। अरे वैसे जात रहे मेढ़वा पर की, तब देखा न तना कुली तोहरे तरबूज फरा रहा। हम क्या देखी पाक है, कब की खाली कुल लटकता है। अभी ना जाने ददई तो हम करंट फिट करे हो। अरे तरबूज में आग लग जाए, किया पर जाए ददई, जितना झटका मारे बा उतने मुंह से झटका निकलत बा। अच्छा एक बात बताई देई, टूटा सरापी ना बताई दी था। इतना मेहनत से बोए है, मने होत दिया खो केस टूटा सरापति। अपने उपाय के लिए सबे करत है, जानियो। ए जाओ प्रधान दादा, मने यस तू तरबूज के मारे करंट लगाए हो, जे एक ठो तूर लेते, ओकर दुगना झटका पावे। अरे तो याद तो राखी ते, जे एक दाई तूरी तो 100 दाई याद राखी, दोबारा छुई ना, एका बताई दी था। अरे हमार जिज्जी, हम तो उठी ना पाई थे ददई, अब का होई रे मोरे रमवा, आहा। अरे देखी ना दादा, तू तो उठिन जाबू, हम तो इतना दूबर है कि हम हाली उठी न पाई थे रे मोरी मैया हो। हाय ले दादा, 1 कुंटल का हई और कहा थी दूबर हन। माना दूबर होती चट्ट से उठ के बैठी होती और कहा थी उठी ना पाई, बहुत देखो। ए प्रधान, दहिर पूत, काव कहा थो, आए, काव कहा थो? या कुछ ना आई कही था, माने जब हल्लो कहो तब झट से उठ के बैठा। अरे प्रधान, उठाए दियो दादा, उठाए दियो। अरे उठायो तो प्रधान दादा, उठायो। अरे राम हो, ये तो गोड़ा वोड़ा कामे नहीं करता दादा, अब का करी? अरे हमार बड़की जिज्जी, हमहू के उठाओ दादा, हमहू के उठाओ। अरे मोरी रमवा हो, तो दहिया सारा लक लक करत है दादा, जैसे केतना झुनझुनी पकड़े हमार झन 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 करे है। ये राम हो। अरे अच्छा चला, ठीक है, एक एक तरबूज दे दी था तूर के, आपन लिहे जाओ दोनों जनी, आपन जब पाई गए झटकावा तो ले जाओ, खाए लिया जाओ। अरे नहीं दादा नहीं, ये छुए से ही झटका लाग है, और खाब तब कवन झटका लागी। अब दादा ये सब तरबूज आग लाग जाए। ये दखिना चली भाग का घरे दादा, हम नहीं जाने रहन यही में तू तरबूज बोवत हव। काहे डराई गऊ तरबूजवा? भगवती धरत धरे पोती हंसत बाई, ई हंसत है दहिरा पोत हियां हमरे सबके चरक नाई शक्ति लागत बाई, इनके हंसी लागत है। ए बड़की जीजी, चलो, चलो दादा, चलो घरे भाग के चली, चलो मजे मजे करो खान से, चलो दादा। अरे तब तू ही लेकर चली जाओ बहनी, तू नाई लिहे तो तू ही लिहे उठी चली जाओ। अरे नहीं दादा नहीं, तू अपन तरबूज धरे रहो दादा, हम्मा नहीं चाहिए तार तरबूज। अब इनन खाए ई हाल बा, और खाए लिया तब कौन हाल रही? अरे दीदी चलो भाग कर चलो जल्दी से यहाँ दादा। देखे भैया बाबू बहनी लोग, बहुत कोशिश किहन बचावे दादा, बहुत कोशिश, बहुत चोरी होत रहा, का करी हमहू कचाई गए रहन, यही से लगाए देन झटका वाला तार। अरे वो नुकसान ना है लेकिन झटकवा तो देता है। अब जे तुरिहा तो याद रखिए। तो हाँ चली तो हमहू घरे, आपन निश्चिंत रही थे यही से, आपन जे आई तो झटका लेबे करी, वैसा भाग जाई छोड़ी का। तो हाँ अब हमहू चली थे अपने घरे। तो हमरे वीडियोवा का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो और कमेंट जरूर किहो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। और मिला जाइए अब अगले वीडियो में, तब तक आप सबसे धन्यवाद।